अरे मोटकऊ नकिया, तनिक भर कम बजाओ दादा, हमरे नींद नाहीं आवत। जा मोटकनऊ, भल तोहरे नींदिया आवत बाटे, नकिया घुर्र घुर्र तोहर बजतउ है, सुत्तउ हयू। हे मोटका मेहरारू, हे हमार रनिया, जा उठ जा, सबेर होई गए, जाओ कुछ बना बना लिया चाह पानी, जाओ हो। आ चुपाई मार के सूती जाता तो नीक ही रहती, न सूतत हो आ न सूते दियत हो। सूती जाने जानत नाहीं बाटे अब्बाई। अब्बाई का, तू चली जाती त सूती जाते न एक दुइ घंटा तनी भर सकूनी से। मने सबेरा होई गई है, नाई की राती है अब। जा, जा, उठ जाओ, जा, झन्ना बहाना कइ लियो, जा, जल्दी जाओ, चौका चूल्हा करव, बनावव चाह पानी, जाओ हो। नाहीं जाबा झिनकुआ के पापा, हम 1 घंटा और सूतब। 1 घंटा से हम पहिले न डोले वाली हन, न हिले वाली हन। कहाँ कई सासू अम्मा घरा बाटी, सासू अम्मा नाहीं रहती है ना, त बड़ा मजा रहती बाटे। ये चाहे जब तक मना कहे तब तक सूतव। सासू अम्मा रहती है घरा, त पछिलहरे चिल्लाए लगी हैं। ना सास मेरी घर पे, ना ससुर मेरे घर पे, सैया हमर मजनू सिनेमा यही दर पे। ए सैया सूते देव हो, दिन भर काम करे के परत हमर मर के। हाँ, ए सैया सूते देव हो, दिन भर काम करे के परत हमर मर के। अब चुपाई मार के सूती जाओ, ना सूते के होई ना, त लैला लाठी डंडा, जाए के खेत वेत देखी आवो। सबेरे सबेरे हमें सूते दियो। नहीं, हम कहूँ नहीं जाए वाले हैं। रात भर तोहर खर्राटा सुनी थी है, दिनों में न सूते देबू हमें। जा मोटका जा, तुहें सूते नहीं देब, हम गिराई देब, अब ढकेल देब, अब गिरबू घप्प से, जानी जायो। हाँ, नहीं तो बढ़िया लयस ढमलियाबू। अम्मा नाई है हमारी आज, मौसी के यहाँ का चली गई, हता राज होई गए राज, राजपाट लई लिहा है कुल तू। अरे झिनकू के पापा, सास ना रहती है घरे ना, तो मजे ही मजे रहत है पतुआ के। नहीं पछिलहरे से तू तू मैं ना करे रहती है, ए पतोहिया उठे रे, हे पतोहिया ये से रे। पतोहिया, ओ पतोहिया, मोटकी पतोहिया। या मोटकनऊ, खाली तुही के ना आवत अवजिया, अवजिया हमहू के आवत है अम्मा के। जाओ देखो अम्मा आई गई। बहुत लियते रही गोड़ फैलाई के मजा ना, अब लिया मजा, आई गई हमारे महतारी। हाँ, झिनकुआ के पापा, तोहरो कनवा बाजत होई। सासू अम्मा मौसी के यहाँ गई हैं, इतने जल्दी नाई आ जाई है। सुती जा, सुती जा झिनकू के पापा। हाँ? दुल्हनिया, वा दुल्हनिया, मोटकी पतोहिया, कहाँ है हो बड़का पतोहा? अरे दादा, दादा गहुराई थी है हाँ। या पतोहा रानी, नाई हन घरा तो एके मतलब नाई है छुट्टा साड़ी भई हूँ तोहरे लोग। सूती हो अबहीं टंगरी फैलाए फैलाए नहीं। सासू अम्मा, का सासू अम्मा कहती हौ? आय? कहाँ है यू? मतलब कि सासू अम्मा तू सही में आई गयू ना? और नहीं त का, तुहे का लागत ही हम नहीं आए हैं यानी? आवा मोटका पतोहा आवा, हे आवा तनिके भर। मने दादा हो दादा, झन्ना बहन्ना किहू कि नाई? अबहीं तक पड़ी हौ का तोहरे लोग खटिया पे? नाही सासू अम्मा, खटिया पे नाई पड़ी है यानी। अरे हमरा माज धोए भयन, चूल्हा चौका का भयन, सासू अम्मा बस इहे चाह रख के बारे कहे आगी। रुक जा सासू अम्मा, चाहिया बना के तुहे खातिर लाई थी है लाई। अरे हम अबहीं चाह ना चाही बहिनी, आके पहिले हमरा मुड़वा पे के है पेटिया उतारव, कानी का भर का दिहा है तोहार मौसी। बस सासू अम्मा 2 मिनट, आई थी है आई। या बहिनी लोग, भैया लोग, सास हई घर पे, ससुर हई घर पे, पिया हमर मजनू सिनेमा यही दर पे। का करी बहिनी हो, अब काम करे के परी मर मर के। या बहिनी लोग, भैया लोग, अबहीं तक हमार सास नाई रही, हमें तो लागत रहा बड़ा सुकून से सूत लेबे, लेकिन नाही, हमार सासू अम्मा हमरे कुंडरिया में ऐसा नागिन बनी का गोल्टियान बैठी है, बैठी। पतोहा, वो पतोहा रानी। ये हमारी सासू अम्मा, का तू भा बाटू पतोहा के प्यार मा दीवानी? आई थी है सासू अम्मा, आई थी है, ना हुआ अब ज्यादा बेगानी। दीवानी होई गई हो तू तब दीवानी, बस पतोहिया, ये पतोहिया, रे पतोहिया। है, अब सकूनी है, अब हम फुर्सत से सूती सकिती है। ये मटकनी त आए के पूरा बिस्तर छेकाया रही, ऊपर से घों पों कई के नाक बाजती रहे एकरी। हे, नींद खराब कई के रख दिहिस। भौजी, हे भौजी, देखी ना है भौजी। ना बड़की भौजी हुए, ना छोटकी भौजी हुए, ना ही हमारे ललका भौजी हुए। ई के हुए अम्मा? का करे के बाटा बहिनी? तू लड़िका ही घरा का छोटे हाव, कौनो जरूरी है नाई जाने के चाहिए निके लोगन के बारे अम्मा। होइबे करी के। आओ, पतोहियन के कौनो रिश्तेदार उश्तेदार हुआ बे करी है, खाई लो, पी लिया, किनारे पड़ी रहा, पड़ी। मनहूस कहूँ के, रहिया में बैठी है, रहिए में, सबेरे सबेरे अपन दर्शन कराई दीही। देखो, मैं मनहूस नहीं हूँ। अगर तुम मेरा नाम नहीं जानती ना, तो मेरा नाम सुन लो। मेरा नाम है सुमन और मेरे बहन का नाम है सीमा। तो अपनी औकात मत भूलो तुम लोग। अरे हमारी दादा ह दादा, जबान त कैंची घतनी चलत बाटे। हमरा भौजी के रिश्तेदार हुआ, आ? लेकिन हमार भौजी लोग तो बड़ी शरीफ सज्जनी है ददई। भाड़ में जाए तुम्हारी भौजी, और तुम भी पीछे पीछे पहुंच जाओ उनका दुम पकड़ के, पूंछ पकड़ के। आई बात समझ में? मुझे ना फालतू के पचरे में मत घसीटो। और तुम दांत फाड़ कर मुझे मनहूस कह रही हो। मैंने तुम्हारा क्या बिगाड़ दिया? या तुम्हारा कोई चीज खो गया क्या? या तुम्हारा एक्सीडेंट हो गया था? हम तुहें गरियावा मारे नाहीं चाहित है। बिटियावा के समनवा बाटेन, बिटियावा के। अगर पतोहिया के संघरिया होता तब तुहें काढ़ दिया तेनी, जानियो। लेकिन हमार बिटियावा शरीफ सज्जनी है। हमार बिटियावा नाहीं केहू का मारे गरियावे दौड़त। तो क्या तुम्हारी बहू रानी शरीफ सज्जन नहीं है? हमको पराया समझती हो, उनको अपना समझती हो। तुम कम में हो, तुम कम में नहीं हो। अब देखो, हमरे भौजी के रिश्तेदार, हमार बात सुनो, हमरे अम्मा से ना लड़ाओ, अब सबेरे सबेरे ना लड़ाओ, पनौती लागत बाटे घर मा। मुझे क्या पता ये पनौती क्या होता है, तुम लोग जानो। अरे वह अपसगुन जेका कहीं, तुम लोग हो अपसगुनी, तुम लोग, समझ में आई मेरी बात? और तुम इस घर की छोटी नंद हो ना, तुम भी कम नहीं हो। जैसे तुम्हारी बड़की भौजी, छोटकी भौजी, बिचली भौजी, मझली भौजी सब है ना, उन्हीं में से तुम भी एक हो। बड़ी बहन तो तुम्हारी कम में है नहीं, तुम क्या रहोगी? हाय देखौ रे हमारी ददाई हो ददाई, हाय देखौ, देखे म बउरहिया आवै पाँचौ पीर, उहै वाली किहे बाटी हरकते ददाई। झाड़ फूक के हमरा यहाँ रीति रिवाज कुछ ढेरे बाटे। झाड़ू लइले बा, तुहे झाड़ देबे झाड़ी। हाँ, नाही त कल मुँह झौसौ। सबेरे सबेरे मुँह से हमरे ज्यादा बात तो सुने चाहती हौ। हमार पतोहिया कहाँ ही? राही में की हटा हमरे, हटाओ, राह काट के बैठी गई। देखो तुम मेरी बात सुनो, तुम्हारी पतोहिया कहाँ है मुझे थोड़ा सा भी पता नहीं है। सोई है, बैठी है, क्या कर रही है, कुछ नहीं मालूम। और हाँ, जहाँ तक रही यहाँ बैठने की बात, ये जगह किसी के बाप की नहीं है। और हाँ, मैं यहाँ पहले से बैठी थी। ए, हमें नहीं समझ में आवत तू हुआ की है, केकर रिश्तेदार हुआ, लेकिन एक बात कान खोल के सुन लियो, ई जमीनिया ना, ई पूरा घरा दुआरवा हमरे बापे के हुए। आई हो ना, त कायदा में रहबू, त फायदा में रहबू। पतोहिया, हुआ पतोहिया, मोटकी पतोहिया, हाय देख सुसवा आके रहिया में बैठी है रे मोटकी पतोहिया। सुसवा सुसवा कह रही है मुझे, क्या मैं मरचा खाई हूँ, सुसवा रही हूँ क्या? हाँ? देखो मेरी बात तुम दोनों कान खोल कर सुन लो। तुमको मैंने पहली बार देखा है इस घर में। हाँ तो हमारा तोहरे संगरी ना कौनो पुरान पहचान नहीं बाटे। हमारी बात तू सुनाओ, जाने, आ कान खोल के सुन लो, गांठ बांध लियो। यह घर के हम सबसे छोट बिटिया होई, सबसे छोट बिटिया। जितना दुलार उलार हमार बाटे है घरा में ना, उतना केहू के बाटे नहीं। आई हो मर मेहमान हुआ, तो मर मेहमान के घतनी रहो, नहीं ती जानती नहीं हो, बहुत बुरा होई तोहरे साथे। मैं इस घर की मर मेहमान नहीं हूँ, बल्कि मैं इस घर की, बहुत होई गए तुअरी, बहुत होई गए, जाने? हाँ, नहीं तो हमरे घर का मर मेहमान नहीं हो, ते हमरे घर के मेहमानों के काबिल नहीं बाटे। हाँ, पड़ोसी बने के काबिल है ये नहीं है, भिखारी के काबिल नहीं है। हाँ? के आवा है ललका जीजी? के आवा है के? जैसे मौसी बैलाई दिए सबेरवे सबेरवे इनके लगन के। मने सबेरवे आके फाट परी ददई। सासू अम्मा हुआ बहिनी, सासू अम्मा हमनी के। जवन सासत करे मना, तनिको कसर बाकी ना लगौती। वैसे सासू अम्मा एक बात बतावा, मौसी बैलाई दी है का सबेरवे सबेरवे? हाँ? हमें लगा कि मौसी के लगे फोन पूछे के चाही। सासू अम्मा, इतने सबेरवे सबेरवे कैसे डड़ियाई गई ददई? मौसी ना चाह पियाई ना पानी। ऐसन बात ही नहीं है हमार बड़की भौजी। मौसी तो कहते रही बहिनी खाए पी ले आराम से तो जायो। अम्मा कही नहीं बहिनी, जुड़े जुड़े निकल जाब अपने घरे। अबहिन हमार गहूँ अहूँ बोवे के बाटे, बड़ा टेंशन नहीं रहती है। कहीं अबहिन खेत में पैरा दावा बाटे, परा बाटे खेत में पैरा, वो नहीं ढोई गा बाटे। हम ना अगुआब तो हमार पतोहिया नहीं जाई है। हाँ तो हमार पतोहिया का गलत कहन अम्मा, का गलत कहन? जब घर का अगुआ हम होई तो हम ही तो अगुआबे, तब तो हमरा पिछुआइबो। हाँ सासू अम्मा सही कहती है, खाली खाली तू घर का अगुआ ना हो हमारे सासू अम्मा, मुखिया हो घर का मुखिया। कहा ललका जीजी, ई का गुस्सा में ताकत है सासू अम्मा कोरिया, जैसा बै ली ली जाई। अरे तो सासू अम्मा कुछ मिर्ची तन बोल दिया होइहैं, तीत लग गा होई, तीत यन्हैं। हे भौजी, भौजी, बुरा न माना तो एक ठो बात पूछी? हमार प्यारा दुलारा नंदरानी, पूछो, एक नहीं तो चार बात पूछो, जवाब हमरे पास रही तो हम तुम्हें दियाबै। खाली खाली तू हम्मै एतना बताई दे बड़की भौजी, हई जौन मेहररुआ बैठी है, तोहर के लागती है, रिश्तेदार हुए? या तोहरे बुआ हुआ के बिटिया, तोहरे मामी अमी की बिटिया, के हुआ बड़की जीजी? ए हमार गुठला बहिनी, तोहरे मुँह से हम्मै भौजी नीक लागती है सुनत, जीजी ना बोले हम्मै। हाँ, हाँ, हुआ बड़की भौजी, बताई दियो के हुआ ई? जैसे हमरे घरे आयन तैसा लागे अम्मा से बाजे, जैसा लागत है घर का पतोह वतोह हुए। का करी सासू अम्मा, का कही इनसे? का कहबू इनसे? कहे तो हैं गुठला, तुहे कुल के बारे में जाने का जरूरत बाटे? के हुआ के नहीं हुआ घरा का? अच्छा ठीक है दादा, ठीक है, तोहरे लोग एउरा है, बताई देबू त कुछ हो थोड़ी ना जाई। हाँ बोलो मोटका भौजी, बोलो मोटका भाभी, बोलो बोलो, कुछ हो थोड़ी ना जाएगा। तुम लोग ना कम में नहीं हो, बहुत दूर की चली हो, बहुत दूर की। तुम्हारे आगे बड़े बड़े 30 मार के भी फेल हैं। ई नाई चुपाई ललका जीजी, नाई चुपाई। कहा नहीं बाटे, कुकुरे कइ दुम केतनो सोझ कइला त सोझ ही ना होत है उ। नाई चुपाई त अब अपने गीली माटी में जाई। का करे के हम्मै? मने हमरे सगी सोदरी पतोह होई, मने सासू अम्मा के पसंद के पतोह होई, तन हमन के तो सासू अम्मा छोड़ती ना, या कि इज्जत बाकी ना लगौती। हाँ, तो इनका तो बड़का इज्जत बाकी लगइहैं। सगाई कै के आया बैठी हमरे मर्दे के लगे। हे हमार बहिनी गुठला, लड़कवे कहाँ हइन तोहार? लड़कवन के अम्मा उतार उतार लेके गई, बापे के लगे हमरे सुताई दी। चार पाँच मिलनी के। आ तब सामान वामान उतारी, बड़ा वजनी है, बेद के मुड़वा चढ़ी गए, त कहती है तो ना उतरवाए, अब मटके उतरवाई। हमें मालूम ही है, सासू अम्मा ई देखावे कहत होइहैं कि इनका बहिनिया कवन कवन सामान दिहे हई, कि नहीं सासू अम्मा? हाँ, हाँ, चल देख हमार बहिनिया का का दिहे हई। तोहरे कुल मिरन खरती साड़ी दिहे ही, काती तीनों पतोहियन खरती साड़ी दिहे हई। चला कुल मिरा खोल खोल देखाओ। अउरी हाँ, हमें यहाँ से जल्दी लेके चल, मोटकी पतोहिया जल्दी लेके चल, नहीं तो ऐसन मनई के हम मुँह देख लिहन ना कि आज हमरा चाह का पानी ना हजम होई। मुझे ऐसा क्यों लगता है कि तुम्हारे दिमाग का जो पेचकस स्क्रू है ना, वो ढीला हो गया है? तुम टाइट क्यों नहीं करा लेती अपनी पतोहिया से? और तुम्हें क्या लगता है, तीनों पतोहिया खातिर तुम्हारी बहिनिया साड़ी देंगी, गहना गुरिया देंगी, तो हम क्या मर जाएंगी, मर? हमारे पास भी है, पहले से है और बहुत ज्यादा है। हम लोग ना किसी के लिए तरसी नहीं हैं। तुम्हारी पतोहिया और तुम खुश रहो, खुश। बड़ा बोलती है भौजाई, बड़ा बोलती है, हम तो अब ना सुन पाइब। या भौजी, तोहार रिश्तेदार हो, तू ही संभारो। बहिनी, रिश्तेदार ना समझो हमार। अरे त का समझे हमार बड़की भौजी? कूड़ा कटकट समझो। पहली बात कि कूड़ा करकट होता है, ना कि कटकट होता है। और दूसरी बात, मैं इस घर की कोई कूड़ा करकट नहीं हूँ। आई बात समझ में? कूड़ा करकट बोल रही है मुझे। इतनी सुंदर जितनी मैं हूँ, इतनी पढ़ी लिखी जितनी मैं हूँ, तुम्हारे खानदान में कोई है? नहीं है ना, हो गई बोलती बंद। खड़ी है हमार छोटकी नंदिया, और नाई चाहित कि वका सच्चाई का पता लगे। ओकरे पहिले से पाँच पाँच ठो लड़के हैं, अपन लड़का संभारे कि दूसरे के परेशानी में परेशान हुए। तो हम तुम्हें कही थी तनी भर चुप रहो, मुँह बंद करे रहो, नहीं तो जो हमरे आग लाग देही मा, तो तुम्हें बुताई देबै नीकी का। बिन मतलब का इंसान। यह जरा कहते ये दोनों कपा चाहिए, ओए थुथुन मा फेंक दी। बड़ा सुंदर तक घमंड है ना, एक मिनट मा तोहार घमंड चकनाचूर होई जाई। लेकिन हम पाप न करे चाहित, हम डराइत है पाप करे से। जानो, तुम मुझे क्यों डांट रही हो? मुझे क्यों डांट रही हो? अरे डांटना है तो उन लोगों को डांटो, डांटो उन लोगों को। चुप, एकदम चुप। अगर अब फिर से तोरे मुँह से एक्का बोली डरियान, त जान जाए, जान हम निकाल लेबै तोर परान। आए बतिया समझ मा रे? तुम मुझे धमकी दे रही हो, धमकी? धमकी ना देती है, हम धमकी ना देती है, जौन बोली था तौन करी है। धमकी दिया हमार दुश्मन, हम डायरेक्ट